तुहें में इतना महाइत है ना, हाँ, कि तुहें ऐसे बैठाए के कहा तो हम बम्बई तक लिहा चली। ओ, देखो, थक गया है ना, गोड़ा ओड़ा हमार बहुत तेज पिरात है ना, एक वजह से। ना, तोके टेंशन ना लियो, हमरे से तांगो ना चलत है, और ना कौनो गाड़ी घोड़ा के हमार पहचान है, तो का करी? वैसे ना दिक्कत है, हम तो थोड़ा तेज तेज चलो, इतना मजे मजे खाए चलत हो। तो चली था, अब अपना लादे को तब पता चलत, तब तो का। हाँ। तू टेंशन ना लियो, तू बैठी रहो। बैठी तो है ये हन। तब और का, कौनो दिक्कत ना है। अरे भैया बिलान दास। का हो? ई का लादे हो पिछवा हो? मेहरारू लाने बाबू। धस ना गए हो, मने मेहरारू को पिठिया लाद के लावत है यार। तब का करी जब कोनो सरसाधन ना अरे मिले? तुम्हें रिक्शा नहीं मिला रहा? हाँ, उतर रे। हद है भाई। का कहा था? अरे साधन कै लेते हो। अरे भाई, कुछ मिलबे नाई करा, तब का करी? ई कौने परदेश से लाए भैया? लुधियाना से लाए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। तो हुआँ से लाद के लावत हो? हाँ, हुआँ एक ठो सेठ रहे। अच्छा, अच्छा। हाँ, तो उन्हीं हम काम कर रहे हैं घर मा। अच्छा। खाना पानी घर गृहस्थी देख रहे हैं। हाँ। फंसाए लिहन। अच्छा, अच्छा। हाँ। तब माल लिहायन। पैसा कौड़ी काफी लायन है, देखो, भरा ठुआ देखो। अच्छा। तब? गड्डिए गड्डी है हो। और का, अब हमरे घती पूरे जवार मा केउ है? नाहीं रह जाई है। केउ नाहीं है? ये कौन है? बिल्कुल नाहीं। हैं? ये कौन है? ये हमरे गाँव के चाचा हुए। ई कौन भाषा बोलत ही हो? ऊ शुद्ध हिंदी बोलत ही भाई। अच्छा, अच्छा। हाँ, ऊ शुद्ध हिंदी बोली। तो जैसे वही तो दूर है घरा। अब घरा तो दूर है ही। तब लाओ हम ही लाद ले चली जौली। अब ई तो नाव ना लिहो, मने तुम्हें हम घर तैया उसला दोई बाय। तो कौन फर्क है? कौन फर्क है? अब कुल छुई छाई जाई तब? कुछ नहीं भैया। नहीं। आगे नहीं, पीछे लादब। नहीं, नहीं, तो पिछोए लदबो तो वो ऐसे ही कुल धई जाई ओकरे ऊपर। धई जाई? तब? अरे तो हम थाम ले बोझा बाबू। नहीं, नहीं बाबू, हम उतना सक्षम हन। हाँ। हाँ, कि उन्हें हम लिहा जावे। अच्छा। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। अब जाई थे वल्ली बैठी, ई काव देखत हो? अरे, जैसे जोड़िया जमत है कि नाई जमत है भाई? नहीं तो जोड़िया तो जमते है, जैसे एकदम से, अरे, दाहिन बाँव के जोड़ी बैल का है। नाई कुछ खाल ऊँच पर जात है। नहीं, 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 नहीं। हैं? नहीं तो हम दहिने चलब, ई बाएँ चली ना। अच्छा, अच्छा। हाँ, गादर नाई ही बाबू। हाँ, फिट चलत ही। अरे, अच्छा। जब नाथ दीत है ना, हाँ। कौनो दिक्कत नाई परत भाई, एकदम बराबर लेके चलत ही। अच्छा। तब नाथक बतिया में ना हुरकात ना कुछु। नाई तो दमा है ना। दम है, खाए पिए दम है। और का? तब्बे टिकत ही। अरे अब्बे रस्तों में और रहन बसम बैठा वही नाथ दिहन। बसम कैसे नाथ दियो? अरे और हाथ सिस्टम नाथ दिहन। तो जोते बल भर? हाँ, हाँ, जोते ना, कौनो दिक्कत नाई है। अच्छा। हाँ। खर खुद्दुर बिल्कुल पस्त होई गए। पस्त होई गए। और तू कवन बात करत हो? हाँ? अरे हम दूसर बात बतवाई थे, हुआँ फोनवा मिलाए रहन, बियाड़ा बोए रहा। अच्छा, अच्छा। हाँ, तो हुएँ नधुआ दिहन। हाँ, तो उहे तो हमहू कही था, हाँ, मने तो दूसर कुछ कही था। जैसे गलत ना मान जा। ना, गलत काहे मानब? तब जैसे तुम तो समझ नहीं रही होंगी ना मेरी बात को। नहीं, हम कुछ नहीं समझ रहे हैं। हाँ, तो वही चीज मैं कह रहा हूँ। वो जैसे हिंदी में बोलो तब जान पावत, जैसे अब भैया बोले ना। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अब ई भसवा हम नहीं जान पाइत है। तो तू ना जान पाई। हाँ, काव तू कही गयो। हाँ। चलो चलते हैं घर। जैसे पहुँचाई दी घरा भर लाद के? नहीं, नहीं। हाँ? भैया मेहरबानी न करो, हम लिहा जाबे। अच्छा। हाँ। तब चलो, अब्बे आई था, मिली थे ना? चलो, चलो। घर आई, अब्बे आई, घरा मिलबे, हाँ। नहीं। हाँ? घरे ना आयो बाबू, कौनो काम ना है घरे आवे के। नाही अइबे। अरे कुछ खर खजूर देबो, नाही देबो हम्मे। खजूर नाही लायन भाई, बिकाते नाही रहा तो का करी? तब होटल पे चलो, चाह पियाओ, अब्बे आई था, मिली था। चाह पियाई दे होटल, हाँ। फिर घरे ना आयो। नाही घर आइबे ना तो कहाँ मिलबो तू? चलो ऐसे आओ, कन्नी ले ली। बहुत घाम है यार। गोबरा, हाँ, का करत ही बैठे रे? का भाई? अरे सारे बिलान दसवा मेहरारू लावा है। बस। जैसे कबूतर के बच्चा लपर लपर करत ही। ई सार इतना दिन रहा कहाँ हो? औ सार पिठिया लाद के लावा है, रिक्शा नाई पाइस हा। चलता हूँ देखा जाए। तो सही में उ वाला जौन कही थे? तब और का? हाँ। अरे देख लेबो गोबरे, तू देखो कसम से लार टपक जाई। अपने आँखी देखे हो? देखेन लादे लावत रहा, हम जा रहन बजारी। हाँ। पैदल आए। हाँ। और देखेन जैसे लौट आएन पिछवे। कहाँ का हुए, रसियन उसियन तो ना दिहा? रसियन हुए कि का हो का ना जानित है। हाँ। लुधियाना से बतावत रहा कि लायन है। हाँ। हाँ। तब तो फिट होए भाई। और छोटे डील है। हाँ। अब का बताई गोबरा? तब तो सारे को का ये ई कुल जवन मोट मोट है कि का बताई हाल तैसे हम। तब तो का सारे बिलान दसो कुछ दिक्कत होत होई रात बिरात में। अब होता वह जाने हम ना जानित है, ई है कि चलक नजर और देख ली। हाँ। हाँ। चलो बुढ़चोद लाड़े पे है, तब कबर हो पर आओ। चाचा, हमहू कमुनो में यार मजा देवा दियो तो एक चक्कर। अब चलो देखा जाए। हाँ। और जब वो घरे ना रहे, हाँ। अंजादे रहो, तब फिर चला जाए। ले चला जा। जोखना? हाँ। का करत ही वल्ला? कुछ ना वल्ला, मोबाइल चलाओ। ले हाँ, चलो, इधर तू तो दिना भर बुरचोदी परे रहत हो, पेट निकरा है जैसे धुनकी। तब का करिया? हाँ? तब कहाँ रहे हो ऐसे? जावा जा रहा बिलान दास के घरे। का है? का है? तब? गोबरा? माल लावा है एक ठो। जवन फिट मेहरारू लावा है, कोई सही में? पूछत नाहीं रहा ओका। और चला गवा लुधियाना, के जानी कहाँ से उ कौने डेहरी में बंद रही। अइसन ही कि गौवा में कोही के मेहरारू ना होइहैं। ई कैसे पाई गए हो? जैसे उ अमवा, ई गलवा ना, हाँ। जैसे पक्का आम, ऐसे खूब गोदराल गोदराल रे, इतना नीक लागत ही कि अब तैसे का बताई हाल। सही हो? कसम से यार, झूठ बोलब हम? तब का हो चाही बताओ? अब हमरे जाई थे, चले खो तो चलो, देख लियो। अब बयान लबर लबर करी हम। काहे लबर लबर करो? हाँ? तू ही जा जाना तो। हमरो सबका काम ना होई थी। और पेटो बड़ा है। तब वो है तो हाँ। भगाओ गाय दिए तो। दुग्धा है। कुल रहा दो, कब बुलवा दियो। कुल बड़ा है भाई, पेटो से थोड़े कर। हाँ, हथेरो बड़ा होई नहीं गोबरा। तब भाई वो तो यार। बुलवा दे। कुछ ना है ना भैया। छोड़ो भाई, का सब बात छोड़ो यार। तो चली था का कर सकती है, अरे तो अल्लाह। उल्लाए रहा ना, भाग गए। हाँ, अब तू खाए के लिए बोल लो। कुछ ना है, बैठे रहे, कुछ बता। का हाल है? बढ़िया भैया। कहाँ जात हो? मऊ ऐसे सबे बैठा रहे, मऊ चला आयन कि का बातचीत हुआ था भाई, देख। ना, ना, ऐसे बतवावा जा रहे हैं बैठ के। तो बताओ, हमहू सबका ना बताओ, बताओ तो हमहू कुछ ये कहा था कि बिलान दसवा मेहरारू लवा है लुधियाना से। हाँ। हाँ। अब नहीं लावा रहा, भाग गए। ये झूठ बोलत हो। अरे भैया, भाग गए, पूछो, भाग नहीं रही। भाग नहीं रही। कहो। अब लाए रहा, फिट रही, हाँ। मगर गए। नहीं, तब चलो, हमहू चलब। कहाँ? हमहू चलब, जहाँ तोहरे सब जाबो। चल आए, लेकिन देखो, पहले तू, तब फिर हम, तब ये दू जने बाद में। आगे पीछे। हाँ। हाँ, पहले हम। वही पहले हम। चलो, पहले चलो वहीं तो। हाँ। हाँ। चलो, इन्हें दोनों जन का बांध दिया जाए। हाँ। हाँ, ओके। तब लड़वा ना ले जाओ जी चाचा, हुआ। हमरे लौट चलो घरे। तब हाँ, हाँ, चल। हमरे घरे लौट जाओ। अरे, बांध दिया बेटा। रहा जो तो हमरे चला जाबे। चलो, देखा तोहरे देखा हो के घरा? जाओ। हाँ। जाओ, मुँह मूत मारी, एक तो आवा है वही ना। हाँ, तो मेहरारू भागी ही। सुनो बताई, यही लिस्पिटिया में हंगौछवा लिया है, बांध दिया जाए। ये, और फिर बाद में तब चला ये जाए। है करिया करिया, नहीं पूछिए भाई वो। कुछो नहीं, देख कर भाग जाई। के पूछी? वह है। देख अरे, पहले हम मिले ना भैया, रास्ता में देखें, छोड़ हाँ। खाएं, चाचा, छोड़ लें। तब बे तो लबलबान है, देखो ना, लार टपका जात है इनके। वो भाग गए भाई, चल गोबरा हमरे रे। नहीं, हम ये जहाँ जाए, जैसे चलो, हम चलो, हम तो चला जाए। चलो, तोहरे काहे जाबो? काहे ना जा? नहीं, चलो, लेकिन लबन लबन ना करो भाई, तब। तो के लबन लबन करत है रे? चलो। चलो, तो ना, ना ठीक है, जैसे मारे वारे लगे, तो ये दोनों मिला देहगर है ना। हाँ। तब काम ही। हाँ, तो पिटवा दे तोहरन का। अच्छा, चलो, फाजिल बात ऐसी ना बोले हो। कुछ हो ना बोले। हाँ। हाँ। नहीं जुड़ते भगाई। पहले जौन बात बोला जी, हम और चाचा। हाँ। ओकरे बाद तो हमरो जुगाड़ लागी कि ना लागी? ओ। अब चलबो पहले, तू तो पहले लब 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 करे हो बुरचोदी। चलो तब। आओ। के देखत हो इनका खड़ा उड़ा ना। आओ, आओ, आओ। चलो। चलो। अब मुँह देव जोखन तोहरे मुँह देव पहले हम ही देखा, देखा बता दी। ये का यार चाचा, ये सब पहले से करकच करे है यार। हम बता दी थे। हाँ। पहले हम कैसे साले कहन कह के ना धो धो पलाओ, तो काहे बुला लिया रे? तो ना कहो कालियो, नहीं तो बता दे, मुँह मारे का बता दी थे। तो हम बताए तो तू काहे पहले बोलबो? अगर बात कहो। वाह। साहब, पहले हम देखब, तब तोहरे जाबो। हम जाबे ना करब। सारन का ऐसा ले जाओ यार, कौन मिला देते कुल। हाँ। चल ले गोबरा, हमरे लौट चली घरे। कहाँ लौट चल? जाए दू जने। जाए दे रे। जोखना हम अब चौदिना पेलो मटा जा। वाह। जाओ तोहरे सारे, तोहरे के साथे ना जाओ। हाँ, ना जा, सारे हमरा तो चाहता है। जाओ। हरामी सारे। इन्हें दोनों का बोलकारे ना अब आज के बाद, बड़े हरामी हैं। वाह, वही कुल वैसी गए, चलो हमरे, चलो हमरे, वही कुल वैसी गए। चल। दिल लगनी, ए दिल लगनी। यहो काने मइहाँ जैसे खूंट होके कहूँ ले जाई, डॉक्टर से दिखाई दी। क्या कह रहे हो? समझ नहीं आ रहा कुछ। अरे कुछ औधियो उधियो सीख लियो, हमरे यही है कुल चली अब। हमें समझ ही नहीं आता, आप समझाओ तो भले। अब कौन मैं तुम्हें समझाई जब ना समझ में आओ तो सिखाओ ना मजे मजे। कैसे सीखे भला हम? का बताई, तहार भसवा अंचक पंचा है, एक हमरे जानी न पइहे कौनो आदमी, अब्बे केहू आए जाए नात रिश्तेदार तो का होई? तो क्या होगा? हाँ? कुकुर साले नहीं कर। भाग रे, जा उठ के। हमें का ढकेल दे रे? निकल, निकल, निकल इधर से। निकल। हरामी साले, यहू साले के लायक पछताइत है। भाई, तो ढकेलते ना तो का करते हो? वाह। अरे कहना बैठी, तबीयत खराब है, देखो। हाँ, तो यस बैठो ना, का भाई, हम सोचे ना, बूढ़ पुराने छुई जाइए, तब कौन मतलब? छुई जा। तो तू काहे बीच में बैठ गयो? यार, हम छुअत हन हुआ। कहाँ गए दुल्हनिया हो? तुम्हें दुल्हनिया से का मतलब है? ला, ला, हे चाचा, हे। का मतलब कहूँ मने लेके भाग जा वहीं, वहीं बता देना कि हमरे घरे ना आयो तू, तो का करे आयो भैया? लाड़ पकड़े का है तू एकरे घरे? बताओ, लाड़ पकड़े का है? और तू का करे, लाड़ पकड़े का है? अब तू ई बताओ, पहले के बताओ ऐसे। का? इहे कुल बतिया के लइके आए है? असल बात, जात रहन, तब रस्तों में मिला, तब कहिस कहाँ जात हो चाचा, तो हम कहेन जाइत है बिलान दास के घरा, तब कहिस कि हमहूँ चल। एक काम करो यार, तुम अच्छा। जाओ, ये जाए हो। ना, एक दोनों जने जाओ, यक्का जने ना, दोनों जने। ना उचित परत भाई। जैसे कहाँ के दुल्हनिया तहें देख लिया जाए। तू ओका देखते का करबो, एक पहले बिलान दास भाई, बात ऐसा है कि 51 रुपया धरे हन, बुलाओ मुँह देखुआ दे दिया। एक से एक हमहूँ लायन है भाई। ना, वो तरफ ना दिखाए भाई। हाँ? वो तरफ ना दिखाए भाई, भाई। तो 500 ले लियो। हाँ, 500 एक तू दियो, 500 एक ही आए। ना। हाथ हम दिए एक हम झलक दिखा दिया। दुल्हनिया के हाथ हम दिए रुपया। ए बिलान दास, 500 दे। का? दुल्हनिया के हाथ हम दिए रुपया हम। नाहीं, नाहीं, हाथे में नाहीं है, इसे बहाए दे वो लोग के लिए। ना, ये लोग के वाला काम ना, तब का, हम 500 दे तो चुम्मो ले। देखो तो, ये साला आए है, देखो तो का कहत है। तू जाओ, गोबरे बताई। तू जाओ। तू का लड़ो बना है? साले, 51 रुपया का लेबो? 500 दे कही थे का यार? तो कहाँ 500 हो गए? तोहरे लगे कहाँ रे? अरे, तोहरे मुँह देखवा दिया है कि अंचक पंचा बतवात हो? हम तो भैया क्या 551 रुपया दिया भाई। हाँ, तो दियो। तो बुलाओ। बुलाओ। ए भाभी, यहाँ आओ। ना, तोहरे कहे ना, यही में ना कहा हो। हाँ। हिंदी में बोल के बुहरा होता भाई। हे भाभी, इधर आइए। हाँ। ए भाभी, इधर आइए तो। आवत ही, आवत ही। कहाँ लुकवा दियो भाई, ऐसे कौन दिखात? ना, वो हम एक ठो दरबा बनाए, वो हम कैद कर दी था। दरबा? हाँ। भाग जाई कहूँ, तो बता। अपने हल जात ही दरबा चाचा, में। हे चाचा। हाँ। हाँ? हे चाचा। हाँ। आई गई। क्या हुआ? बैठो। ऐसे आओ, ऐसे आओ। नहीं, वहीं रही है, वहीं रही है भैया। बिलान दा, तू तो यार सनपाता हो एकदम से, ऐसे, ऐसे जहाँ पर है कि कोई नहीं, यहाँ काहे ना, भागा जाता लाओ, है। लाओ पैसा लाओ, देखियो, लाओ पैसा लाओ। तोहरे हाथ में नहीं देबे। हाँ, तो वही खाते ओकरे हाथ में देबे। दियो। दे रे अब पहले। ये कैसे दी भाई, वो का जाओ, वो सब चुनरी उनरी ओढ़ के ऐसे उठाई है तब तो देबे यार। अरे भाई, नए मॉडल के मेहरारू कुल अरे नहीं रखा। सार कुल देखा था तब मने उघारी तब देखबो। ना तो हम और देखब। आगे हम। हाँ? आगे हम। ना तो आगे कहे, पहले पैसा दिखाओ। पैसा हमरे धरे हैं। ये वही कलुआ है ना जो रास्ते में मिला था उस दिन? हाँ, हाँ, वही कल्लू है। वो कहा थी कि वह गदुरा हुआ करिक्का, करिक्खावा, जो रस्तों में मिला रहा, ई कहा थी वो। तो ई कैसे जान गए हम मैं? अब तू काला हो तो इतना जान पाई? अरे सर, लड़चट्टा हम ना बताओ। देखा। अरे साले, हम चीन्हा थी वो। चीन्हा थी, अगर कलुआ कहे होती, हम मुँह में न मुत्तन के यार हुआ। चला यार, नहीं कहा जो कलुआ, हम मैं कहिस कि तोहे कहिस? तो हरामी हो साले तू। तू कब हरामी हो साले? यहो का देख लियो, कब पैसा दे रे। हम तो नीक लागे थे नहीं तो भाई। पैसा दे। खड़ी रह दे यार थोड़े देर। नहीं, अब देखियो ना, हम घड़िया ले लिया भाई। कि तो पैसा दियो ना, घड़ी दियो ना, तोड़ दिया। रुका यार। हाँ, तो दियो वाह। घड़िया। काव कहत हो? काव कही थे? मुँह देखो, आगे आवे तब। बुलाओ रे, तनी भर आए कब। आगे आओ। आगे से क्या देखोगे? आगे आओ। अरे, आई बो, ऐसे क्या निका बक्का थी, उल्टा सीधा जान ए, नहीं चाचा, मिला था। आगे आओ, थोड़ा मुजरा करें ही। मुजरा का हो रे? मुजरा, मुजरा का हो रे? बताओ, का हो मुजरा? बताओ, का क्यों घेचा पहले जब तक बताइबे ना मुजरा का हो, जब तक घूना का। अरे, अरे, हाँ, नाचे, नाचे वाला भाई। अब देखो, सार का कहा था कि नाचो। मने नचनिया हो नाचे? अरे, ऐसे तनी भर इधर उधर ऐसे कह देते तो बस। तू ही कह दो तनी भर इधर उधर। तो मैं देबो 500। का तोहरे मोती लाख है 500? तो का लाड़ कह दी? डंडा उठाओ, इस तो बताई। हरामी उठा दो, साले। चलो। लाइक तो तू बोला ना बस, नाम तोहरे बम हम मुद्दे। रुका, हाँ, वहाँ उठवाई थे डंडवा। वैसे हमार झाट ना उखरी महीने खा। जाबे कि ना जाबे? बताओ। अरे यार, मने कोई मुहावरा बताओ, कलुआ सारे, जाबे कि ना? भाग कलुआ सारे, भाग। तू 500 नहीं लेबे हो ना? भाग, भाग। जाइत, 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 जाइत भाई, जाइत। हाँ, तो भाग। भाग, चाचा, चलो। पहुँच, पहुँच दिया बक्सिया में, फूट जाइए। ए चाचा, चलो यार। तो कलुआ भाग, भाग कलुआ। रह दो, अकेला आवा जाइए। साले तो हम भाई को, हरामी। पैसा वाले पटका छितरा जाबो। अब तू ऐसी ना रहा करो। तुम्हें तो बुलाया हो। ये सारे बहुत खौहट आदमी हमरे गाँव के भाई। जाओ, मैं बैठो, बेड लगा के सो, ना मैं दरबो में चली जाओ। पनिया भर के लाओ, नहाई ली। हाँ, नहा लो। मिलान दास बाबू, का हाल है? का हाल है भैया? तै जरा ऐसी, ऐसी होता, ऐसी होता। कुछ ना, नहाए जा रहे हैं भाई। अरे, हम हूँ आए रहे हैं देख। का देखा है? अरे, अरे यार, तोरे सबके लाज शरम कुछ है ना, नहाने भला यार, तोरे सब घुसर आयो। अरे, तो कहाँ भाई चला? देख लिया गया थोड़े अरे, तो असली पता नहीं कौन स्थिति में हम ऐसी रही तो। अब वह नहाए जात तब बताओ, ये बताओ पहले। तो तू रहो तब आवा है ना। वैसे नहाए देख के आए हैं। देख का? ई के बतावा हो? बिगड़ुआ ई तो बताई। बिगाड़ू बताइन हम। जात रहा उनके तो सार का मुँह में मुँह मारो, गाँव भरे में सार डुग्गी पीटत है कि मेहरारू लेके आए हैं। तब लाए हो तब कहीं है नहीं। तो यही भाई तू का करे आए हो का बताओ? हम यह मेहरारू देखे आए रहे, बताओ। देखो इसे ताक लियो। हाँ, तब देखो। हाँ, आप जाओ। बस घूमो, घूमो। अब आयो ना, इसे का बताई दी? नहीं, आओ देखा जाए। देख ले। अब फिर बताई दी था ना, निकल जाओ। ले दो ठिकाने से। नहीं, हम ना दिखाई दी अब। ऐसे पीछे रह रे एकदम से। अब बतवाओ जौन बतवाए को है। वही से बतवाए रहा, तुमसे का तोसे का बतवाबो? ओकर बतिये न समझ पाइबो। उ हिंदी बोलत ही भाई। मैं तो परेशान हो गई इन लोगों से एकदम। नहीं करेजा, तू परेशान ना हो, ओकर व्यवस्था हम बनाइत है ना। ये सारे बहुत हरामी है, असल में सबका सब सारे रड़ुआ है ना। गुस्सा ना लगो का बताई दी थे। अरे तो देख लिए यार। देख ले। अरे थोड़े चलो खत्म हो जाए। हमरे गाँव सारे असल में सबका सब रड़ुआ है। ये सारे ही सोचत है कहाँ पाई, कहाँ अपन मेहरारू बनाई ली। काहे हमरन के बियाह ना होई? हाँ, देखी था तोरा बड़ा होई के बियाह हुआ था। ठीक है। हाँ। चलो हो। निकरो, निकरो, निकरो। चल भाई, नहीं झगड़ा हो जाई कहूँ। सुख से जिए ना देते सारे। चलो, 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 नहाई ली के तोरी टब में बैठ जाई। बैठ। चलाओ। चाचा। कहाँ गए, घरे ना है? ओ चाचा, देखे बगियो में ना बैठा हूँ कहूँ। कहाँ हो, कब भनाए से हम हेरित है हियाँ? बैठा नहीं बगियो में, गर्मी इतना है, कहाँ हेरा रहे हो तू? घरे आए ना तोहरे। चूतिया, एक तो खटका मारे डारत है हमें। कितका? एक तो होके खटका मारे डारत है, वही दिन भर निकाल दिया, नाहीं पाएन। और ये खटका हमरे लई परवा पिए ले ही धई के कि सैंडल ले आओ, सैंडल ले आओ, पैसा है ये नहीं। सैंडल? हाँ, उचके अड़ियाला मांगत ही, जौन में बिलान 10 दुल्हनिया पहिरे रही भाई। तब का बताई, को ठिकात ना है, हमरो तो मना कहत रहा हो। का मना कह रहा तोहार? अरे, अब उ कुल तो कहते हैं यार, ओकर देख देख फिर। अब का बताई गोबरे, जिंदगी में सब किहा ना हन। नहीं, सोवत में हम उठाए ले तू है सैंडलिया। और दई दिन ले पर रोक अपने। बस, बस। हाँ। करे हो चाहे ना करे हो। हाँ। चलो, कह लिया जाए। तो सैंडल चोराए लो, मोबाइलिया ओकर हम देखने बहुत नीक लागत हम। अरे साले, मोबाइलिया महंगा है, पकड़ जाबो, परदेस के मोबाइल हो, पढ़ी लिखी बिटिया ही, और बिलान 10 पढ़े, मुँह मुताए दी, पुलिस आई है, वो चाटा मरी है, मरी जाबो। झाट उखाड़ ले। चप्पल जूता खातिर सभे माफ कर दी, मोबाइल महंगा ले आई ही। ना, उ सब हम देख ले, बंद कइके लॉक वॉक, फिर से तुरंत नवा कइ लेबो का। उ सब हुआ था, हम जाने। अब मना हो जौन करो, तू कह पाओ, कह लियो। हाँ, तो तू चलो, हाँ। तू सैंडलिया चुराई लियो, ले पर देबे के लाग दे दियो। हाँ। वो का मोबाइलिया। चलो तब। चलो। हाँ, चलो। हिसाब से चलो। हाँ? हिसाब से। ओ भाभी। साले, मने भाभी मोहान हो, हरामी साले। गोहरा रहन के जा, होए ना तो पियल दिए। पियल दिए। मने अपन दाव देखबो कि भाभी मोहान हो। ये तहार तो धरा है। मोबाइलिया, मोबाइलिया हो। अरे चल सारे गोबरा मोबाइल, चल सारे ने आ जाई मार डारी, बहुत हरामी बनाई हम है। मोबाइलिया हम घेरे बिना जाब ना। अरे, अरे बाप। या मिल के, मिल के। चल सारे चल। हाली। यहाँ क्या कर रहे हो बैठ के? अरे बैठा ना, और का करी भाई? वहाँ पे मेरा फोन नहीं मिल रहा, ना सैंडल मिल रहा है, कहाँ गया सब? अरे तो हम का जानी कहाँ गवा भाई, जहाँ धरे रहे हो जहाँ होई। तुम तो नहीं लिए हो? हम का करब तहार सैंडल भाई, हमरे अइबे न करी, हमरे 9 नंबर लागत है। अरे तो कहाँ चला गया मेरा सब? तो कहाँ चला गया रे, मोबाइलिया कौनो ले ली? पता नहीं कौन ले गया, मेरी मम्मी का कॉल आ रहा होगा। अच्छा, नहीं, नहीं, रो ना, रो ना, तुहे कहते हम दूसर आईफोन खरीद देब करेजा, लेकिन जवन सार हरामी लेके ओकर मुँहमा मूते बिन छोड़ब ना, एका बताई दी। जब से आए यहाँ परेशान हो गए हैं हम एकदम। हाँ, नहीं तब तू जैसे ऐसे ऐसे हुई, थोड़े कैसे सारे लुच्चा लफंगा रहा थे ना, तुम्हें देखभाल करे के चाही ना। कैसे देखभाल करूँ, घर में करूँ या बाहर आऊँ? तो ई चप्पल वो लइके कौन सारे तरह हो गिरा दे। सैंडल ले गया। हाँ, तो काम करो ना, नंगे पैर चलो, 10 दिन फायदा करी। हाँ? हम ऐसे नहीं चलेंगे। तब कैसे चलो? जाके खोज के लाओ मेरा। तब कि तो हमारे ऊपर लद के चलो जैसे लाए ना। अच्छा, घर में भी आपके ऊपर? तब हमरे ना है तरह पैसा कौड़ी, हम जाई थे पता लगाई थे, अगर जो कहूँ कि सार लोग चुराए हुए तो बताई। हाँ, जाके देखिए। हाँ, जब तक तू जाओ वहीं नहा लो, बोल लेते। का हो बिगाड़ू, का करत? बढ़िया है भैया बिलान दास, तू हियाँ कहाँ रहे हो? अरे ऐसे कहन ला घूम टहरी आई। अच्छा। हाँ। तो दुल्हनिया हो अकेले ही घर? जा भला भाई, तोहरे सब जैसे पहुँचो जैसे दुल्हनिया अकेले ही। क्यों सुनत तो ना है, गोबरा तो ऐसे ना है सार। गोबरा ना है। नहीं, भाग जाई सार जुड़ता है। ना है गोबरा, पता नहीं कहाँ दूर से मैं नहीं। अरे बहुत कुल टेंशन हुई गया यार। का भयो? वो हमरे मेहररुआ का है, पता नहीं कौन सार हरामी, कुत्ता कमीना मर जाए, उछिंद हो जाए ना, मोबाइलिया और सैंडलिया चुराए लेके, बताओ, इतना गिरा इंसान क्या है हो? सैंडलिया चप्पलवा हो? तब? ऊ कौनो दलिद्दर हरामी रहा होई सार, मने मेहरारू के चप्पल के चोरावत हो? अरे, ओका पाई तो हम फूंक दी, अब हम सोचेन है कि जाब अंडा कटाई दी, अब जोर खुनवा कट कट गिरत है। अंडा बैंडा ना कटाओ बिलान दास, अंडा कटाए कौनो फायदा ना निकरी। निकरी। मगर जवन आदमी ले गए, बहुत हरामी आदमी। नहीं, नहीं, एक ठो मौलवी साहब से बात किहन है, वो कहिन ही कि आओ भैया, अंडा काट दीत है, और सार खुनो काट काट हगिहैं। ऊ सब जाल विद्या करत हैं। नहीं, भले नहीं, लेकिन अजमाए के दिया। नहीं भाई, अंडा अंडा कटाए कौनो फायदा ना है, पैसो ले ले हैं और झूठे मुर्गी तो हमें जैसे करे में का है भाई, कुछ पैसो कौड़ी नहीं ले, अंडवा काटे खाए, कटवाए दिया। अंडवा के पैसा लागत है भैया। का हो? अंडवा के पैसा लागत अरे तो ये 7 रुपया नहीं धरे हैं। अरे तो का फायदा 7 रुपया बियन किहा? नहीं, नहीं, ओका कटवे, गोबरे लेके तनी फोन मिलाओ तो। का? पूछ ली ओसे, के जाने उहे कौन शिनाख्त जानत हो, चलत फिरत है सार। हरामी है ये है। अब गाँव बहुत हरामी मनई है, जनते हो हमरे। तब? हाँ? मने बताओ, इतना गिरा काम करे के चाही हो? हेलो, कहाँ है गोबरा? हमरे घरा चलाओ भैया, आओ। बहुत गलत। मोबाइलिया हो? मोबाइलियो भाई 28,000 का रहा यार। अब महंग तो रहा भाई, दिहा रही लपर लपर हुआ रहा। तब अरे ओमा कुल वीडियो कॉल और कुल तमाम मेर के जौन चाहते हो, इसे बोल के मंगा लेते, देख लेते। हाँ। हाँ। महंगा रहा नहीं हो। तब अरे ओकर बप्पा खरीद के खुद दीन हा। वो कौनो सार अनजादा रहा। पूछ लियो भैया। अरे तो का एम्मा घुसा रहा बीचों भाई, इसी बात करो। का रे बिलान दास भाई? इनके घरे कुछ चोरी होई गए। चोरी होई गए यार। कौनो सार हरामी कुत्ता कमीना मर जाए। बताई बा यार, पहले नहीं, पहले गरियाई ले दो सारन कहिया। हमरे घर आई के मोबाइलिया और सैंडलिया चोराए लेगे भाई। हाँ। तो जानत ही रे, कौनो लेगे हुए तो। निहुर तनी भत्ता। बस। का बा भाई? हाँ? तो ई सार निहुराई काहे रे? जैसे चोरी वाला तू का बताया? चोरी इनके मेहररुआ कौनो चप्पला चोराए ले गए। ना। और मोबाइल चोराए ले गए। तो तू कहाँ रहे लार चाट रहे हो तू? अरे हम बैठा रहेन बहिरवा। हाँ। और चली गए रही स्नान करे। अच्छा नहाए। हाँ। हाँ। कहत कहत ओकर हिंदिया ना हमरे मुँह निकरे लाग यार। अरे अब वो इकट्ठ में रहत हो। हाँ। हमेशा बोल चाल। बस पता नहीं कौन भड़ुआ साला दुई मिला, तीन मिला, आए सारे चोराए लेंगे। यार बिलान दास भाई गरियाओ रियाओ ना। नहीं, भड़ुआ अपने गाँव ना आई है ना भैया, कौनो हरामी आदमी ले गए। हाँ। तो हम ही कहा रहन कि आओ चली दोनों जने, अंडवा कटाए आवा जाए। जा भाई, अंडा अंडा कटाए कौन मतलब काका हग्गे कमो ना नहीं कराए धराए दी, मर जाए सारे, घर भर उछिंद हो जाए। ते उतना सरियारी कैसी ना आई है, कोई करे धराए। नहीं। है पहचान। तो है का लाड़ मेरे पता यार, हमरे तरह 20 साल से ही रहित है। ना, ये मिला है जैसे अजमाई ली, के जाने काम में कही जाए। बे, वो सब तू जाल विद्या में ना बाझो भैया, ऐसे भागा रहो वो। जाओ। जाओ, सुनो, अगर पैसा कमाए हो, अगर मिल जात मोबाइल, तोहरे दुइ जन में क्यों देवाई देते हो, तो पक्का बताइत है, अपने मेहरारू के साथे चार परग हम घुमवाए दीत। लेकिन अब का बताई, कौनो मेर दोनों जने व्यवस्था बनाओ। अब पता करा जाए हमरे गौवा में। हाँ, हाँ। यही लिए कि हमरे गाँव में रहित है, सबके अगर जाना जात है। अगर चप्पला मिल जाए भाई तब? चप्पलवा मोबाइलिया दोनों मिले के चाही। जे पता लगाए दो बाबू ना। हाँ। जे जस कहो, बोल बतवाए लियो, ले जाओ अपन टहराए घुमाए लियो, हाँ, कौनो दिक्कत। बजारियो ले जाओ, घुमा लो। हाँ, एक आध चक्कर बजरियो लेके और चला। सोवा वाला साथी जैसे। एक साले बहुत गंदा है, मार डालेगा। देखा, और मार। हरामी नहीं का। साले। यार, इतना महंगा सामान है, तो उतना ना कह सकत हो। मने बोल बतवा लियो, उतने बहुत है साले। ऊपर देश के लड़की हुई। तू तो बोले तो अरे कुछ ना कह दो, हे पे हम अंडवे कटाई दी यार। नहीं, नहीं, अंडा, नहीं, ठीक हम हेरब। हमरे हेरी थोड़ू को तू, दो दिन। पूरे गांव पता करब, लड़के बालन से पता करब, घर घर पता करब, जैसा पता लाग लेके आए। तोहरे दोनों जन मा जे पहले भैया लाइक बताई देबो या कुछ हो जाई, हाँ। तुरंत हम फिट कराई देबो, कोनो बा भाई, बा, सबसे आगे हम आए तो चिंता ना करे। ठीक है, हाँ। ठीक। अंडा अंडा ना कटायो, ना तो हे गोबरे, एक काम करो, मोबाइल तो हमें दियो। ई काहे? काहे का? काहे, काहे दी बताओ तो। आइडिया क्या बतावा रहा? आइडिया बताए ना तो हमार गांड मार लेबो। तहार गांड का? वहाँ नाही मोबाइल। नाही मोबाइल हमें दियो। कैसे दिया? हुआ। कैसे ना देबो, हम जाके बताई देबे यहाँ तो। तो हम बताई दे तू। का बताई दे? सैंडलिया जो चोरावे रहा। तो सैंडलिया हम तो चोराइबे क्या ना, तो तू महंगा चीज चोराए। अब तोहरे जुगाड़ रहा कि जाओ दोनों चोराओ। तो तू मोबाइल हमें दे दो ना। तो दे दे तो तू का करबो, जाबो ओकरे मेहरारू के साथे मजा मरबो, हम यहाँ लार चाटी। तब सारे लाई बड़ाई तो तोहू रस्तों में मिल ली है। चद बैधा, तब ठीक अक्कल है। ना है दुई पैसा के, लाओ मोबाइल। तब लियो, लेकिन जाने रहो तब। हाँ, ठीक है। हाँ, और देखो पेलवाए न दिहो। का पेलवाए? कि गोबरे लिहा रहा। नाहीं, नाहीं बताइबे कुछ। हाँ। और भाई जब लेके निकरब हो का, हाँ। तब तुहें जौन है अगवाले बगियो में मिलो। पू से कह दिहो, वहीं रह पे। बगलिए? हाँ। हाँ, ठीक है, पू हो, ठीक रही। ठीक। हाँ, और मजमई बोला, तबीयत खराब है, सुनी ना पाओ, तब ना कहो तोहर बिया जा है। नहीं, नहीं, ठीक है, जाओ। हाँ, हाँ। ठीक। वहीं जात हो ना? कहाँ जाइत है? जहाँ जाए के चाही। कहाँ जाए के चाही? वहीं जात हो, हमहू क लिहा चलो ये। तोहरे लोग लबर लबर करत हौ ना, एको रुपया खर्चा करो ना, बर्चा करो, बस खाली लब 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 खर्चा करे हो। खर्चा करे। बिगाड़ू भैया वही दिन हमरे गए, लेकिन हमन के दूरिन से भगाए। तो भगाए दे, खरखर मनई है। हाँ। हाँ। अब हम्मे नाई भगावत है। तो आज लिहा चलो। थोड़ा पुरनिया पर जाइत है ना, हाँ। यह लाने हम्मे बैठावत उठावत है और पानी धानी पियावत है, और हम बल भर देखित है। तो आज लिहा चलो, हमरे सबका दिखा दियो भाई। तोहरे सबका देखाए ना देबै, तोहरे सबके हाथ पकड़ साथे और ऐसे कहो घुमवाए दी। हाँ। सही हाँ, तब और का। ठीक तो है। ऐसे कंगन बोलियो, ऐसे, ऐसे, और पकड़ लियो, ऐसे घूमो। यही में चलो यार, जल्दी चलो। तो 1000 रुपया हम दे दी। पक्का? हाँ, पक्का। तुहूँ देबो 1000? हाँ, हमहूँ देबे 1000। देबो 1000। कैश तो नाहीं है। पे करो। लाओ, पे कर दिया जाए, 1-1 हजार। हाथ पकड़ना घुमवा दिहन तो मोछ छोलवाए देबे। ठीक। होइ गए। तुहूँ करो। हाँ, देखो। होइ गए? हाँ। लेकिन होइ जाई ना? बिल्कुल निधड़क रहो। हाँ। और लबर लबर ना किहो ऐसी। जवन मेर कहब, जवन मेर किहो। ठीक, ठीक। हाँ, और दुई बात बेसी बोल जाई तो ओका सबर कर लिहो। हाँ, वो तो आओ। कर लियो। चल। तू टेंशन ना लियो, हम पता लगाइत है, दुइ चार आदमी दौड़ाई दिहन है। हाँ। और चप्पल और मोबाइल मिल जाएगा? मिली जरूर। और तू तो पियले रात में मिल जाएगा, मिल जाएगा। अरे कम से कम भसवा तो बदल दियो। लुधियाना खो तो इतना नाई। कर, कर। भैया बिलांदा। का हाल? मिला मोबाइल? अरे यार, बिगाड़ू, ये सब कहाँ रहे हो? हाँ? असल बात, आवत रहन हम। भैया बताए, इनका मोबाइल गायब होइ गए रहा। क्या कर? सब कहा कि चला जाए, देखा जाए भाई, कहूँ मिल जाए। तो तोहरे सबका ना हम एहसान लिया। बैठ जाओ, बैठ जाओ बच्चा, काहे खड़े हो? बैठो। नहीं, नहीं, खड़ी रहो, खड़ी रहो, बैठे का है? तब बैठे ना देते। नहीं। का होई? तोहर अब अकेल होते हो, उहे बतिया कहना, तब अकेल में बातचीत करी। अब चार ठो लफंडू ले आयो तो आओ। असल बात रस्तों में मिल गए, पिछुआ लिहिन, कहिन चलब, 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 तो हम कहेन चलो भैया, और का करी? हाँ। नहीं तो बताओ भाई, काम बताओ, जौन बहरू भवा कि नहीं भवा? बहुत परेशान होइ गया ना तोहरे सामान खत्ती। हाँ। हाँ, एको घर छोड़ा नाई है। अच्छा। हाँ, पूरा गाँव छान मारन। हाँ। और लास्ट में पायन कहाँ? कहाँ? गोबरा सार मुड़वरिया धरे रहा अपने तकिया क तरा हो। गोबरे चोराए? हाँ। उनके हम मुँह में मूत मारब साले का, मार के दूर तक कटैया तूर दियब सार का। हाँ। और नाई रहा घरा, बिछौनवा परा रहा। हाँ। और हम्मे कुछ शक रहा। अच्छा। और गयन तब बिछौना उल्टन तो तकिया के तरे मोबाइल धरा रहा। मोबाइल चोराए रहा गोबरा? तब हो। बस। सैंडलिया? सैंडलिया के थाह नाई लागत है भाई। हाँ। हाँ। सैंडल के थाह नाई लागत। आओ चली। अब भैया तमाचा जब का हथवा पकड़त हो? अब तू ही तो कह रहा कि ले जाओ बाजार घुमाए लाए, वो घूम टहल लिहो घंटा। तो सैंडलिया कहाँ लेके आए? हम सैंडलिया पैसा दे दिया। आओ चली। पैसा तो दे दियो, 13,000 रुपये रहा। हम 13,000 गन्ना बेचे हन का निकाल लाई बैंक से। हाँ। हाँ, दे दिया। तो का 13,000 दे दियो, क्या ही नहीं सबसे पे करवा दो, मोबाइल वोबाइल लिया हुआ तो। दे दियो चाचा, 13,000 दे दियो। तब दे तो दिया भाई, तब कहाँ बैंक हमरे घर है? नहीं, सैंडली के पैसा दे दियो, या मैं गूगल पे चलत है, मार दियो। और हम अब्बे जुरते भेज दी थे तोरे साथ। मार दियो चाचा, हाँ। मार दियो। मार दिया भाई, मन से बढ़ के कौनो चीज नहीं है। और का? हाँ, घंटा घूम लिया तो तर जाई 13,000। लियो। हाँ, आएगा। आएगा, आएगा, आएगा। चेक। आओ, चलो, अब देर ना हो। साले हरामी, पटका छितरा जाबो सार, हाथ लगा, एफआईआर कर देब साले हरामी कुत्ता। ई का होत है हो? तब मने तो मोबाइलियो ले लिहो, 13,000 ले लिहो, कहा तो एफआईआर कर दे। तो मोबाइल ले लिहो, तो मोबाइल तू ही आग लगाओ हमरे घरे, भेजो, नहीं चार आदमी ना होते, नहीं चोरी चकारी ना होती, कौन गोबर तो नहीं हो सार? गोबर ही हुआ। गोबरा नहीं हुए। हाँ, तभी के हुए। ये दूसरे का फोन हुआ यार। भाग सर, भाग, भाग हमरे मारे, भाग। बिलांदा बहुत बड़ा धोखा हमरे साथे करत हो, बात जाने रहे हो तू। अबहीं तोहरे साथे करी था, अब्बे उन्हें गोबरू का ना, अब्बे तूर के अब्बे बानर बनाई दी था अब्बे। और तोहरे सब का करे आए हो? तो ये नहीं सतवारे ना रहे, देखे कहीं ना। हाँ, तो जाओ, इन्हें दोनों जन का लेकर जाओ, जाओ, भागो। बकचोदी करे आओ। कौन ने तो लेके उठो, जाओ। चलो, इनका अब कसरिया का बगिये में घुमाए ली। अब फिर निकाल एक बारी चप्पलवा का। तो ले लियो बिगाड़ू, भाग साले। लियो यार। हाँ? पकड़ लियो। बे यार, वो एफआईआर करे कहा था पुलिस वाले, मरी हंगल यार, सम हो जाई। कुछ ना हो। भाग सारे, भाग, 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 भाग सारे। हिंदी में गरियाव रे, हिंदी में गरियाव। भाग का लियो यहाँ से। हाँ, चलो हटो। चलो, बस, हो गया। अबे अंग्रेजों में गरिवा दिया। ठीक है, तू ही रहो, हम जाई था गोबर साहब बताई था, वो है सैंडलिया साला लिखा हुआ हरामी। हमार पैसा घुमाओ। पैसा दियो तो हमार पैसा बताई। दियो, हम नाहीं जानी तो कुछ। हमार पैसा दियो, पैसा निकालो, बताइए। अरे भैया, हमार पैसा दियो बस। देखेउ कि नाहीं देखेउ? हम नाहीं देखे ना, हम नाहीं देखे, तो हाथ पकड़ घुमाई। और टहरवाइब तब 1000। अरे, अब उ गेम के हारे हन, उल्टा पड़ गए गेम। का तो हमरे इनके साथ गेम खेलबो तू? अभी बताओ, 13,000 हमार नहीं चला गए हो? हम ओकर जिम्मेदार हैं? दे पैसा सारे, दे, हम नहीं मानित। पैसा दियो ना, दे, यहाँ कचहरी कइ देब तोहार, अब्बे का बता दियो। अच्छा, तो हम काल जा बैंक। काल के ठेका नहीं लेन, तुम्हें पैसा दियो। चाहिए। आज इन कहाँ दी भैया, 11,000 रहा हमरे को, हमें मोबाइलिया में। हाँ। और दुई तोहरे दियो 13, हाँ। और 13 दे दिहन ओके सैंडलिया एकदम वहाँ। तब ना सोचे रहा कि का होई? तो तोहरे सबका भाई हमरे खाता में है 2-3 हजार रुपया, हाँ। हम काल जाम निकाल के लाइब, तोहरे सबका 1-1 हजार दे दिया भैया। वादा तो ना होई। काल हम 10 बजे आए, हमरे घरे ले लिहो। और न दिया तो दबा दे, चचवा मरी। हाँ, ले लिहो मोबाइल, छोड़ दो। तोड़ दिया जाए इनका पकड़ कर। आँखिए जाओ। देव सार का दिखाई लाए। जाओ, जाओ, जाओ। कहाँ है दिल लगनी हो, दिल लगनी? कहाँ है? साले सन पाता हो दिल लगनी, दिल लगनी। मेहरारू हो तोहार। फोन के करा था, पहले उठाओ तो बताई। ये बताओ तो हमें कह रहा है यार, घुमाए पे काहे ना हमें भैया, घुमाए अकेले में मान लियो। असल बात गोबरे, हम पू बोले, तू सुनी नहीं पायो, कहनी कहाँ रहे हो भाई? घरवा पू बोले हो, बोले ना पू। कब ना से तैनात रहे यार, कहाँ तो रहे हो? हम कसम से हो बगियो करिया रिया खूब घूमेन और घरतैया ला देन है ऊपरा। क्या चक्कर तू पू बोले रहा बताओ? एक बाजी। यार का फिर अरे का बताई हाल गोबरा। अरे जैसे जान पड़े कि ऊ पतंग ला दे हन ऊपर, ऐसे ऊ, ऐसे दता रहा है, क्यों न रे? बक। हाँ, ये बड़ा, बड़ा है, धरे रहे पिठिया दादा, बड़ा गुलगुल रे। है दादा, ले हाथ लग। हम ना अब जाब अब। अब ही अब यार, पकड़े मोबाइल ले ले हमार। साले अब लौटा आई था, फिर जाई पहुंची मोहारा। अब जाब 4-6 रोज बाद। तो जैसे बता रहा है कि एक सामान गोबरे हेरिन है। हैं? बता रहा है एक सामान गोबरे ओका बतान है कि हमहू गोबरा मिली के, हाँ। तब मोबाइल हेरन है। और बहुत, बहुत हेरत हेरत तब पायन है एक जगह। हाँ। हाँ। दोनों दे के आयो ना मोबाइल सैंडलिया? सब दे आयन भैया। तब तो हम जाते तो घुमाए दी हमरे साथ। अरे घुमाए दी कि तुहाँ गुआरत रहा। बक। तब मने कि गोबरा कहाँ को भेटाए ली हो का? तो हम जाइत है हम बढ़िया लाए पानी वानी पियाइस रे मिठाई से। हम जाइत है और खजूर लाए रहा, और क्या निकल मिठाई लाए रहा गोल गोल रहा जैसे मुर्गी कंडा। हम जाइत है कुल जा, कहीं लागे। जा भैया, जा। हाँ। सैंडल मेरा मुझे ला के दो, हम नहीं। अरे यार, मिल गया भाई। कहाँ मिल गया? पैसा दिहिस ना? हाँ, पैसा। तो चलो। कहाँ चली? अरे, खरीदवाए जब टेंशन न लियो, हम तो वही मेर वाला लाई दी ना, जोने में इतना ऊंच डंडवा लाग रहा था। अच्छा, ऐसा, हील? हाँ, ऐसा खड़ा हो तो जान पड़ते कि हे ही यहाँ खड़ा रहा, अंगुरिया पा। हाँ, हील का बोलत है। हील? हाँ, हील, हील। अच्छा, वो हीलत है, चलो तब ना। नहीं। हाँ। अच्छा, वो मतलब हाइट थोड़ा बड़ा दिखता है उससे। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो भाभी आओ। कहाँ रहे हो सार? तुम्हें तब से हम हेरते हैं। कहाँ रही सारी? कहाँ रही? बता। का तू का साले हरामी। मोबाइल चोरी बस, मोबाइल। क्या मोबाइल चोरा है यार? मोबाइल चोरी बस, मोबाइल। तोहरे घरे हेरन सार, पूरा इलाका हेरन मिले ना तू। वो सब ना बताओ, पहले हम ले जाए घुमाए उन्हें तब। भाई कहाँ है? कैसे घुमावे ले जाबे? कैसे ले जाबे? कहाँ पे? काहे चोराई रहा सारे? हम कहाँ चोराए भैया? कैसे चोरावा रहा? बिगड़ुआ खुद बताई सी। हम उनके साथ तो मुँह मुँह दे, हम चोराए रहा मोबाइल। मोबाइल देख के कहो, तू मोबाइल तेरे धरे रे। मोबाइल तेरे अपने साथ सैंडल चोराए रहा तब ना है। का कहा? सैंडल भाई साथ चोराए हैं। उहे चोराए हैं? तब का? तो उनका सार का बक्सब ना चाहे जौन हो जाए। नाही तो हरामी कहीं। हम भैया मोबाइल दे दिया उनका तो एक चक्कर में घूमो। अरे कैसे, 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 कैसे घूमेबे रे? कैसे? बताओ। नहीं भगबे? भगबे कि नहीं? मर बताओ, जाएगा। बताओ, बताओ। जाए, बताओ, जाए। अरे मर जाएगा। अरे यार, तू तो यार हमारी थे, तू हिंदी पियला तू मर जाएगा। यस कहो कि मर जाई, तब जान पइबे हम। बात करे नहीं, कहना मर जाबे, जा। हिंदी ना बोला करो भाई। आपके जैसा बोलूं? अब फिर पियली है हिंदी है। हम जाई थे, आए थे काम। ए, का लेव हे? का के, का हो तू हुआ? पेलवा दियो मैं कि नाही जाए। अरे काला पीला लगा मार। हम नोच देते हैं तू। हाँ, काला पीला साले तोहर बाप होई हम। हरामी। बात हर साथ बने लायक उमर है। हाँ। हरामी साले साले हुआ। चाचा कहा तो पप्पा ना होई तो हाँ। लड़वा चाचा कहते हैं। साले हुआ पेलवा हमें कि नाही? क्या पेलवा? हमें और का? तो अपने चाल से पेला गया, हम नहीं पेलवाए। क्या बता सारे के मोबाइल को बड़ा चुराए रहा? क्या कहा था? बिलान दसवा। जाओ सारे बिलान दसवा को ला लाओ। हम मोहम्मद दे तोहरे सार पे। हमरे वहाँ गोबरे असला। साले हम असला मोहम्मद तोहरे, दे थे। तोहरे मुँह काला काला है सार, हमार जाने रहो। गुस्सा लाग बस। तो हमार पियर है। साले पी लिया तो झापड़ मारे ना, अनहरा जा बड़े भाग जा हमारे मोहरा पे। कैसे भाग जाई सारे, कैसे हमार नाव बताई रे? और सार अपना है सैंडल हो धई लिहो, मोबाइल के दे दिहो। अरे दाग दे खेते हो बकरे, चला जा वो साले ना, बहुत बुरा हो जाए। हमारे बच्चे हमार मूड ना खराब करो। साले लोग। हाँ। बड़का लड़ऊ बना हो तू। हाँ, लड़ऊ हन। सार, हम जाई तो खुद अकेल मजा मार के आई थे, देखे तो कौन सार झाट उखाड़ ले हमार। जा मारे में लाग मुँह है इनका। साले। हाँ, बिगाड़ू के अंदर कला है तब मजा मार लिया। काला ना लड़वा हमार काली हो सार। हाँ, भले काला है साले। हरामी साले। तू कर हरामी। वो हम सार तो है मुँह के बप्पा पास। हरामी साले, बस सारे, कालिया सारे। सुनिए, हम जा रहे हैं नहाने, अभी आएंगे नहा के। अच्छा, अच्छा, नहाए जाती हो? हाँ। ठीक है, तू नहाए लो, हम खेतवा से आए थे 2 मिनट में। हाँ। कहाँ गए बिलान दसवा? नहात नहीं आते। अब इन्हें तो आज चाप दिया, बुज्जर हो गई हैं। लाड़े चाय तो बड़ा ऊंचा है हो। कहाँ गई, देखात ना ही। हो भाभी, भाभी। ओह नो! हो भाभी। ई का करत है साले? भाग रे तब से भाग। इज्जतिया ले ले सारी। सारे तू नहाने में झाँका तो सारे हराम। काहे, काहे आई सारे? बताओ, बताओ सारे, बताओ, काहे आई? कुछ ना यार, बताओ, बताओ, देखी सारे तो बताओ। पानी, पानी पियाना है, पानी। बताओ सारे, बताओ। पानी पियाना है यार। हाँ, तो पानी ऐसी काहे लपक के पिया तो साले? वैसी कहने लाओ, चुन्नुस पियाई दी। यार, जब से मेहरारू लाइन जैसा तो करकट कर डारो साल लोग तुम्हारे सब। ये रात भाई जाए दे यार। हाँ? का तो ना उतारे रही। सार बताओ, पहले बताओ। तानी भाई खाली देखना, ऐसे उठाए ना बस। भाई सार हम जियल करवाई। नहीं। सार भाई यार कर गया, बेला दे। हाँ?